बड़की जिज्जी, काहे इतना चिंता में हऊ? हाँ? कुछ नाहीं ललकी। जिज्जी, साँझे का बने, कुछ बा नाहीं? चिंता ना करे, हमरे पास कुछ पैसा बाटे, हम जाते राशन ले आई थे। ठीक बाटे जिज्जी, जा जल्दी ले आऊ लेकिन। हाँ हाँ, ठीक बाटे। लेकिन आज तो हमरे परिवार के पेट भर जाए, लेकिन बिहान का होई? कुछ तो कुछ हमें उपाय लगाए के बाटे, नहीं तो हमरे परिवार वाले भूखे मरिहैं। आ झिनकू के पापा के सैलरिया नाहीं आए बाटे, आ हमें कुछ करे के पड़ी। झिनकू के पापा बीमार है, या साइत बहुत रहथिन टेंशन के मारे कि हमरे परिवारवा कैसे खइहैं, कैसे जिहैं, आ हमें ही कुछ करे के पड़ी। का बे जिज्जी? कुछ नाहीं ललका, जात है बजरिया बस। हाँ तो जिज्जी, जल्दी जा, जल्दी आऊ। हम जानत है बड़के जिज्जी बनवारी भैया के लइके ना बहुत परेशान है ना, और कुल जिम्मेदारियां हमरे बड़के जिज्जी के ऊपर आइ गे बाटे पूरा परिवार के। हाँ, तबे जिज्जी हमरे बहुते परेशान रहतिन, घर में कमाई होत नाहीं बा, खर्चा एतना बाटे। वाह, कितना गजब बनाए हो गोलगप्पे वाली गोलगप्पा, मजा आई खाए के। एकदम तीखा तीखा पानी, एकदम का बताई हम, आहा। कितना मजा आई खाए में, आहा। आहा, बस इतना चिटक के बना है ना कि का बताई हम। ये मेरे गोलगप्पा हम तो रोज खाए आइब। हाँ। चाची, चाची, मुझे भी दो गोलगप्पे, सारे लोगों को दे रही, मुझे ही नहीं दे रही हो। हाँ, ई कौन मेर भीड़ लाग बा दादा? ई गोलगप्पा के इतना डिमांड है सब। अब हमें पता चल गया, हम गोलगप्पा बिहान बनाइब, तब फिर बेचब। आ हमरे घर वालन के अच्छा लागे ना, तो हम बेचब। हाँ, हाँ बेटा, क्यों नहीं, क्यों नहीं, अभी तुम्हें भी दे देंगे। अरे गोलगप्पे वाली, दो प्लेट मेरा पैक भी रहेगा। हाँ, हाँ, जरूर, जरूर दादी, जरूर पैक कर देंगे अभी। राम जाने कितना कमाई लियत होई, खूब खात है ना, पैका करवावत है ना। लो बेटा, तुम्हारा गोलगप्पा। आटा से तो बनत है गोलगप्पा, बिहान बनाई के अपने घरे वाले खियाइबे, फिर जाबे बेचा। ललका, ये ललका, हियाँ आवा, हेलो, लइ जा, बनावा खाना। का बात है जिज्जी, बहुत खुश दिखात हऊ? कुछ नहीं, कुछ नहीं, हले, बना जा खाना। ठीक बाटे जिज्जी, बस बना देत हई। मम्मी, मम्मी, जल्दी से करा, हमें बहुत भूख लगी है। वाह, गोलगप्पे, मजा आ गया। ए का मटकी, गोलगप्पा काहे बनाए है? हाँ, हाँ, पतोहिया, गोलगप्पा काहे बनाए है? कौनो खुशी उशी है का? आज कौनो चीज है का? हाँ जिज्जी, कौनो अच्छा दिन हो आज। अरे चुप रहा तहरे लोग, पहले हमें बताए तो देबा का हम सोचत हई। का है ना, हम सोचत हई कि हम गोलगप्पा के ना दुकान खोल ली। हमरे पास कुछ पैसा जमा बाटे, ओकर सामान के लइके आए के गोलगप्पा घरे बनाई लेब और गोलगप्पा के दुकान खोल देबे, ठीक बाटे। हम गए रहन दुकनिया पे ना बजरिया में, तो देखे रहन गोलगप्पा के दुकान, इतना भीड़ लाग रहा, इतना भीड़ लाग रहा कि का बताई हम। नहीं, नहीं, बड़की दीदी बिल्कुल सही सोची। आ जानते हो गोलगप्पा के डिमांड लड़के से लइके जमाने तक, बूढ़े तक है ना। वही नाते तो ललकी, वही नाते हम सोच के रखे रहन कि गोलगप्पा के दुकान लगाइब, हाँ। आ जानते नहीं कि देखे रहन गोलगप्पा के दुकनिया पे ना, बुढ़िया ना, बुढ़िया ने जन चटकारा ला ला खात रहन। आ हमरे लोग के दुख तकलीफ खत्म हो जाई। हाँ, हाँ, बड़के जिज्जी, कल से तैयारी करवा दिया हमें। हमहू चली जिज्जी? हाँ, हाँ, तहू चले हमरे सथवा। ठीक बाटे हमारे जिज्जी। अच्छा, ई तो बताइबा कि गोलगप्पा कैसे बना बाटे? वाह! आहा, मम्मी, कसम से मम्मी, आप जैसे है ना, आप जैसे गोलगप्पा कोई बना ही नहीं सकता मम्मी, इतना टेस्टी है कि मैं क्या ही करूँ मम्मी। मजा आ गया मम्मी, मजा आ गया खाकर। आपके हाथ से जो गोलगप्पे खाएगा ना मम्मी, बार बार आएगा, बार बार। आहा। सच में, सच में झिनकू के अम्मा, सच में बहुते गजब, बहुते गजब गोलगप्पा बनाए हो दादा। आ तहर दुकनिया बहुत चली, हाँ। हमारे जिज्जी, वा दिना जब गोलगप्पा हमरे ला खाए गए रहा, कत्थू करम लायक नाहीं रहा, लेकिन जिज्जी जौन तू बनाए हो जिज्जी, राम जाने कहत हई, इतना टेस्टी बना बा, इतना लाजवाब कुरकुरा स्वादिष्ट बना बा जिज्जी, कि देखे तीखा जाए ना बा जिज्जी कि बुढ़िया और चटकारा ले ले खइहैं। आहा, पतोहिया, सही में हम इतना पहली बार खात हई, लेकिन बड़ा टेस्टी बाटे, बड़ा स्वादिष्ट बाटे। हाँ, हम तो कहत हई, हम तो रोज खाए मन कहत है। काहे नहीं अम्मा, काहे नहीं? अरे, अब तो हमरे ही लगे बनावत है, दुकान खोलत है दादा, तो काहे नहीं खाओ? जितना मन कहे उतना खाए अम्मा, कोनो रोक टोक बाटे का? हाँ, काहे नहीं अम्मा, खाओ जितना खाए के मन कही। बस हमरे लगे पतोहिया के दिन दुगनी रात चौगनी ऐसे तरक्की होए, हाँ, गोलगप्पा एकदम मशहूर हो जाए हमरे बड़की और हमरे लड़की के, हाँ। बस अम्मा आपन आशीर्वाद बनाए रहो ऐसा तो काहे नहीं हमरे कामयाबी मिली। आवा गोलगप्पे खा लो, गोलगप्पे, बड़की जीजी और लड़का के दुकान पे आकर गोलगप्पे खा लो। ठेले का माल है, लेकिन ऐसा माल कहीं नहीं मिलेगा। एक बार खाओगे तो 100 बार याद करोगे बड़की जीजी, लड़का जीजी के गोलगप्पे। आओ, आओ, खा लो गोलगप्पे। दीदी, एक प्लेट लगाना गोलगप्पे, देखें आपका हाथ में कैसे जादू है, एक बार खाने पे 100 बार आएंगे हम लोग। एक प्लेट लगाइए। हाँ, हाँ, जरूर, क्यों नहीं। ओए ललका दखनहा दीदी, मेरे पास भी लगाना एक गोलगप्पे। हाँ, हाँ, क्यों नहीं, क्यों नहीं, लगा रहे हैं बस। हे बेटा, हमरा खातिर लगाओ एक प्लेट। हाँ, हाँ, दादी, क्यों नहीं, अभी लगा रहे हैं। हाँ, हमार दीदी सही कह रहे हो, कितना बिक्री हुआ था हमरे लोग के। कितना गजब है, कितना टेस्टी है, कितना तीखा है, कितना चटपटा कुरकुरा है। हाँ, पानी कितना मस्त है, ठंडा ठंडा, मजा ही आ गया इस गर्मी में खाने में, मजा ही मजा है। हाँ, चाहे गर्मी हो चाहे ठंडी हो, गोलगप्पे खाने के मजे मजे। हाँ, गोलगप्पे तो लड़कियों का फेवरेट होता है। अब मेरा तो सबसे ज्यादा फेवरेट है गोलगप्पा। मैं गोलगप्पा पा जाती हूँ, इतना खाती हूँ, इतना खाती हूँ कि क्या बताऊँ मैं। आहा, बहुत टेस्टी बनाई हो बहन जी आप गोलगप्पे। सच में, सच में बहुत टेस्टी गोलगप्पे है। हाँ, उस वाली दुकान वाली लेडीज से भी अच्छा गोलगप्पे बनाती हो आप दोनों। आप दोनों नया दुकान खोली हो क्या? हाँ, हाँ दीदी, बहनी लोग नया दुकान खोले हैं। हाँ, हाँ, आज ही खोले हैं हम लोग दुकान। सच्ची में मुंह में एकदम, खाने के बाद भी खा रही हूँ तब भी पानी आ रहा है मेरे मुंह में, इतना स्वादिष्ट बना है आपका गोलगप्पा। मजा आ गया, मजा खाकर क्या बताऊं मैं। मुझे तो, मेरे लिए दो प्लेट और पैक कर देना घर के लिए। घर के जाऊंगी ना तो सभी को खिलाऊंगी, दिखाएंगे कैसे गोलगप्पे बनाई हो आप। बहुत टेस्टी, इतना टेस्टी है कि मैंने अपने जिंदगी में नहीं खाया इतना टेस्टी गोलगप्पे। वाह, आहा, मजा आ गया। ये कौन है, मेरे ग्राहकों को छीन लिया है? इतने अच्छे खासे मेरे ग्राहक थे, ये पता नहीं कौन है यहाँ आकर दुकान खोली नए नए, मेरे सारे ग्राहक छीन उठे। तो ठीक है बच्ची, फिर भी आना, कल भी आना, अब हमेशा आना इधर, ठीक है? ठीक है, ठीक है अम्मा, ठीक है, आएंगे हम, कल भी आएंगे, हमेशा आएंगे। मेरा 10 प्लेट पैक कर देना, मैं घर पे जाऊंगी तो सभी को खिलाऊंगी इतनी टेस्टी गोलगप्पे। मेरे लिए भी 10 प्लेट पैक कर देना। हाँ, हाँ, जरूर, मैं पैक कर रही हूँ।